बताओ भला, होली आवे वाली है, अबे हमार पतोहिया पापड़ बनावे शुरू नहीं करिस। मनई के देखो झुरा के पापड़ तल तल के खाए लागी हैं। हमारे हियाँ अबे अलुआ नहीं उबल के बनावे खातिर पापड़, चिप्सो नहीं बनि गे, पता नहीं कब बनिहैं। पासा डाले सब धर खतम होइ गे कि उन्हें तल तल के खाई, हमार मन करा करत खाए खातिर। तो उन्हें नहीं का करी, आवे पतोहिया कहि देई जल्दी बना। होली के 2-3 दिन बचे हैं बस ही, और ज्यादा दिन नहीं बचे। लियो सासू अम्मा, खाना खा लियो। हाँ, खाली पतोहिया खाना खवाए रहे, और पापड़ वापड़ कबो ना बनायो। अच्छा, होली चली जा तो फिर बनायो। अरे सासू अम्मा, बनइबे, देखो बदरी हुआ करत है, कसक बना दई आलू के पापड़। थोड़ा बहुत घाम कर्रा खुले, देखो एक दिन खुला रहा है, फिर पानी बरसे वाला होइगा। दिल्ली में पानी बरसा रहा है, का पता हियाँ बरसी जाए। हाँ, खाली है पानी को ना आवा करो। अरे नाही सासू अम्मा, बनइबे। अच्छा आज देखो, आज बनाइत है, घाम खुले चाहे नहीं, बनाए के रख देब, सूखे चाहे नहीं। हाँ हाँ ठीक, बनाए के तो रखो, घाम खुली। आज ना झुरइहैं तो काल तक सूखि जइहैं। अब लाओ, अच्छा हमका खाना दियो खाई, तुम जाको जा दूसर काम बनाओ जल्दी, पापड़ चिप्स विप्स बनावे के हैं अबे, कचरी बनाई हो अबे। लियो सासू अम्मा, खा लियो। अच्छा हम जाई जल्दी काम कइ ले, फिर बना दे तुम्हारे खातिर तनी के पापड़, और दूसरा दिन फिर बनाइबे। हाँ ठीक पतोहिया, बना ले, मगर खोपड़ी पर थोड़ा डाल लिहे दुपट्टा के, बार बार गिरे तो बाद में देखाए खाए ना मिले। हाँ हाँ सासू अम्मा, हम ठीक से बांध लेब कि अत्ते बिथरे न रही हमार बार। हाँ, यही तरह बनाई सो नहीं एको बार मिला के ना चाहिए। जी जी सासू अम्मा, ठीक है। अब पापड़ कई दिन बनावे का, होली के दिन पे बिटिया के बुला ले, कह दे हियाँ करवा बिटिया होली, खा बढ़िया खाना। आवे के होई त अइबे करी, नहीं ना आवे के होई ना आई। हम तो भैया हमारे पापड़ वापड़ बनाए के रख ली ना। हम क्या बनाए चौरे के सूजी केरी, हर रोज बनाए बनाए खाली चौरे कचरिया घा गए न, मने नहीं करता कचरी खाए खातिर। ये सब क्या फोन पर देख के मंगाए न सूजी और चौरे वाले पापड़, इन्हें बनाए बढ़िया खाई मसाला मिलाए के, बड़े टेस्टी लागत हैं। मालती। हाँ, काहे भाभी, आ बैठा भाई। नहीं, नहीं, बैठे के नहीं, मालती कहि रहे कि पापड़ बनवा ले, तो चला हमें खिया में बूढ़ा के खाए के मन है सास का। तो फिर का होई के भाभी, चली बनवाई लाई चलाई, तुम हमें खिया बनवा लियो। हाँ, हाँ, बच्ची ठीक बनवा ले, मगर ये वाले पापड़ बताओ कहीं तो बनाइयो, हमहू बनइबे इन्हें वाले। अच्छा भाभी, हाँ, वही के चावल के और सूजी वाले पापड़ आही। अच्छा, अच्छा, फिर हमका बता दी, हमहू ई तरह बनाइब चलाई। हाँ, हाँ, ठीक है भाभी, चलो। हमार पतोहिया पापड़ बना के दे दिस, करू करू मजा आ गया खाए में चाय के साथे। पता नहीं हमार सहेली कहाँ रहत, अबे तक आवत नहीं ना, पापड़ वापड़ खवा दे तो होती तो। पता नहीं का होई गया, ऐसे तो आवा करती रही, हमहू जाइत रहन, मगर कई दिन से देखा नहीं पड़ती हैं, हमका याद आवत जाई कौन है खिया। राम राम सहेली। हाँ, अरे आ गई का? हम तुमका यादे करित रहन कि हमार सहेली अबे तक नहीं आई। का याद करिहा बच्ची, तुम तो उतरे ना हमें खिया, हमें तुम्हें खिया आइत है। अरे जाओ, जाओ, आइत है बच्ची, इतना झूठ न बोला करो, तुम्हें खिया आइत है। अच्छा सहेली, तुम्हें खिया पापड़ आपड़ बन गए कि नहीं बने? अबे कहाँ सहेली, आज कहन पतोहिया तो फिर आज तैयारी बनाए है बनावे खातिर। अच्छा, अच्छा, आज तो थोड़ा बदरी बदरी है। तो का भवा, हमार दुल्हन बना लाई, तिनिक बहुत बनाई और सुखा ले पंखा में। हमार मन करत रहा खाए के बहुत दिन से, काल बन जाइए तल के खा लिया भाई। अच्छा, अच्छा। और सहेली, तुम्हें बेटवा के का हाल चाल है? सब ठीक है बच्ची, तुम्हें पंचे दुआ से। और तुम्हारे बेटवा पतोहिया का हाल है? हमारे सब ठीक है। अच्छा, बहुत दिन से आए नहीं ना। को? अरे उन्हें तुम्हें बेटवा संतोष। अच्छा, अच्छा, अब देखो बच्ची, छुट्टी मिलत, देखो होली में आवे पावत कि नहीं आवे पावत। छुट्टी उट्टी मालिक से मिल जाए, चले नहीं है, नहीं देखा जाए फिर। हाँ, हाँ, हमका बहुत याद आवत है संतोष के। हाँ, देखो कहित रहन आए तो काकी खातिर मिठाई उठाई लेते हैं, तुमका याद करा करती हैं। तो का कहिन? तो कहिन हाँ, हाँ, लेते अब काके खातिर, तुम्हें खातिर, सबके खातिर लेते अइबे। अच्छा, अच्छा। जाए फिर पतोहिया के साथे पापड़ आपड़ बनवा लई जाए, अकेले बनावत होई घामे में। अच्छा, इतनी देर खातिर नहीं रहा का? अउ का, अब जा रहे हैं, बस अब काल्हि अइबे, नहीं तो वहीं चली आ जाओ। ठीक, ठीक, अच्छा। हमार सहेली कुछ पूछबो नहीं, फिर पापड़ के खाए के मन न रहा। अभी के सहेली होती कि जाओ कुछ पानी तक का ना पूछे इनके खिया। अउबे बेकार हमें खिया आवती तो हमार पतोहिया चाय बनावत, पकौड़ी बनावत है। चलो होई जाए, जाए नहीं कहीं काय भुनभुनाती हैं। अरे एक काम तो रहिन गवा, भूल गएन। कहित रहन कि अपने सहेली का पापड़ खवा दे, बातन बातन में हम भुलाइन गएन। पापड़ के बात कही बेचारी तबही ना भुला गएन। चलो होई, काल तो इनके हियाँ बनबे करिहैं। जाई देखी जा का हमार सहेली का का, तो पूछ लई जा पापड़ का। ला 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 ला। भाभी, पापड़ आपड़ तो बना ली रवा वहाँ पर, अब जाइत हम अपने घरे। अरे, अरे बच्ची रुको, इतनी जल्दी काहे का है तुमका? का करी भाभी, अब बन के जाई, देखी जा घर पर, नहीं पता लगे हमें अम्मा आई हुई है, हरहन से तो ढूंढती ना हुई हमका। अच्छा, अच्छा, कुछ ना कहिहैं। अरे नाही भाभी, रोको ना, काल अइबे जब तले वाले तो बुला लियो, हमहू खाए अइबे तुम्हें खिया के पापड़, भाई बनवान है। और का, तुमहू का हम पहिले बुलाइबे, चाहे कोई बादिन में आवे खाए। अरे नाही, नाही भाभी, हम मजाक करित हैं, हम खुदे बनायन है, अबे औरो बनइबे। बच्ची, तुम्हें मम्मी वम्मी नहीं बनौती का? अरे नाही भाभी, मम्मी का काम रहत, कहीं घर पर रहत तो बनाइन लियो, तो हम बना ली ना। अब जब से बड़ी होइ गई 2-3 साल से हमहिन के बनावे के परत पापड़, खाना, लत्ता सब, कपड़ा उपड़ा सब धोवे के परत है। अउ का बच्ची, जब बड़ी होइ जात महतारी बाप जिम्मेदारी सौंप दियाते हैं। हाँ, सही कहे भाभी। तुमहू का अपने घर में यही तरह काम करत रहो गाँव में भाभी? अउर का पूछो ना, हमके खुदे काम करे के परत रहा, जब से हियाँ थोड़ा बहुत कम परत, मगर हुआँ तो ज्यादा ही परत रहा। अच्छा, अच्छा भाभी। और ये बच्ची, पापड़ आपड़ बन के का तुम्हें खिया? अउ का दादी, तुम्हें खिया नहीं बने का? अरे हम तुम्हारी दादी नाहिन, काकी आहिन। अच्छा, अच्छा काकी, बन गए पापड़ तुम्हें खिया? अउ का, हमें खिया बन गए हैं पापड़, खाए भयन है, तल गए हैं। वह हम अपने सहेली के बुलावे आना तुम्हारी सास का कि चलो पापड़ खा लियो, चले गई रहा, हम पे बता के भुला गए ना खा लियो। अच्छा, अच्छा काकी, कौनो बात नहीं ना, घर पर बनइबे, खा लिया है काली। तो का ही गा, दुलहिन हमें खिया बने रहा, खा लेती, पता नहीं का करे लागी, कहाँ अटकी गई। कहूँ वो बतला लागी हुई है। अरे बच्ची, तुमहू आई का मालती बनवावे? अउ का, हमें भाभी आए थे, हमहू बनवाए थे पापड़। अच्छा, अच्छा, कौनो बात नहीं ना। अरे सहेली, तुम कब आई हियाँ? हम तब तुम्हारे घर से आ रहे हैं। अरे सहेली, हमका माफ कर दे, हम तुमका भूल गए रहे खवावे के पापड़। अच्छा, अच्छा, कौनो बात नहीं ना। काहे कौनो बात नहीं ना, हम कहित रहे ना पे सहेली आउते तो दई दे पापड़, मगर अब भुलाई गए, का करी, चलो खा ली चले। अरे नहीं, अब ठीक है, अब पेट वेट भरा है ऐसन। सवेरे मन करत रहा खाए खातिर, पर अब कम होई गया, अब काल वाल खइबे। ठीक, अच्छा, हम चली थन। हाँ, हाँ, ठीक, तुम हमें खिया काल खाए आयो। तुम तो हमें खिया खाए नहीं चलतू है। तो का होई गया, तुम हमें खिया खाए आयो, तो हम तुम्हें खिया खाए आई भाई। ये होली के मजा ही कौन है? हाँ बच्ची, सही करब, चली थन। अरे मालती बिटिया, तुम बना भाई नहीं पापड़ जौन हियाँ बनवावे आयु? अब का काकी, हम पहले बनावे हैं ना, हम सुबेरे बना ली ना आज। अच्छा, अच्छा, कौनो बात नहीं ना। ए सासू अम्मा, देखो तुम्हें खातिर कतने ढेर सारे पापड़ बनाना, अब तक खुश हो? अउ का पतोहिया, हम तो बहुत खुश हन। ए सासू अम्मा, काल तल जाइए तो खा लियो, ठीक है ना? अउ का पतोहिया, अच्छा जाई जाए, हम थोड़ा घूम आई जाए, अउ हरहर वरहन के लगे से। ठीक, अच्छा अम्मा, जाओ। तो दोस्तों, आप लोगों को हमारी तरफ से हैप्पी होली एडवांस में। हाँ दोस्तों, हमारे तरफ से भी। तो दोस्तों, आप लोग जल्दी जल्दी पापड़ बना लीजिए, फिर होली का आनंद लें। तो दोस्तों, एक दीदी ने एक वीडियो पे कमेंट किया था कि वेरी नाइस स्टोरी। वो दीदी हैं सरिता देवी ठाकुर। तो दीदी, आपका बहुत बहुत धन्यवाद जो आपका मेरा वीडियो पसंद आया है। तो दीदी, मैं आपके कमेंट का रिप्लाई there में दे पाई हूँ, इसके लिए दिल से सॉरी। दीदी, आप ऐसे ही कमेंट करेंगी तो मैं आपका कमेंट पढ़ूंगी और उसका रिप्लाई देने की कोशिश भी करूंगी। तो दोस्तों, आज ये शॉर्ट स्टोरी थी। तो दोस्तों, I hope कि आप लोगों को ये स्टोरी अच्छी लगी है। तो दोस्तों, वीडियो को लाइक और चैनल को सब्सक्राइब करें और हमारी यूट्यूब फैमिली में जुड़ जाएं। दोस्तों, आज के लिए बस इतना ही, फिर मिलेंगे अगले वीडियो में। तब तक के लिए जय हिंद, बाय बाय।